जरे जाए, एक पाना लकड़ी नाई है घर में कि लाओ चूल्ह बार के खाई का पानी बनाई ली। और ई झिनकनवा के पापा का रोज मियर मियर का चाही, रोज मियर मियर का तला भुजा चाही। लेकिन घर के कौनो चीज अगर जो बन बिगड़ जाए तो ओका सहियो ना करइहैं। गैस कब का बिगड़ा है, ओका आज तक सही नाई भय। चूल्हा बनावत रहन खाना, जब लकड़ी लाए लाए, और लकड़ी नाई गएन लावे तो नाई लाइन कि लाओ जाई लकड़ी ले लिया, मोलवे ले लिया, जाई तूरी लाई कहूँ से झुरान झंडी हुआ तो। लेकिन का करी भैया बाबू लोग, ऐसे हम परेशान रहित है, एक ठो मोट का शरीर लेके और परेशान रहित है। हमार केहू दर्द नहीं समझे वाला है, उठब बैठब अपार होई गा है हमार। काहे नहीं बड़की अम्मा दर्द समझित, हम समझित है ना, कहिला जब तोसे कि कम खाओ, कम खाओ, कम खाओ बड़की अम्मा, लेकिन तू बतिया नहीं मानत हो। दिन 8-10 दाईं तुहे खाई का चाही, दो चार दाईं तुहे नाश्ता पानी चाही, ऊपर अच्छी चीज अलग चाही, त का होई, भागी नहीं तार शरीर कि बैठा रही। हाँ, हाँ, कलुआ दहिजरा पुतऊ, भुरटऊ, तू बहुत जानत हो, हम कितना खाई थे, कितना नहीं खाई थे। तनी चुप्पे रहा करो, कप्पो, कप्पो। ना दिया बनाई खाए का है। बड़की जीजी, या बड़की जीजी। ओहो, जैसे कुछ बनाओ, तैसे सब यकायक कई के टपक परी हैं। अरे बड़की जीजी, का गमका यू गम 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 बड़की जीजी? का बनावत हो जीजी? यह बहिनी पूरी तरकारी, खीर, लपसी बनाई था और काव बनाई था। जरे जाई भट्टी बनाव परत है, कोयला डाल डाल और बहुत बुरा लागत है, धीमे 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 बनत है। अब तई लाग गए एकदम से हमरे। काहे बड़की जीजी, बड़े जने लाइन नाई का लकड़िया कहे रही जौन? अरे वह लइहे, वह लइहे मुसऊ दहिजरा क पुतऊ, कि या गल्ली वा गल्ली, या घरे वा घरे छुछुआइहे, छुछुआ छुट्टी पइहे तब तो कौनो चीज उजवास करिहे घर में। अरे बड़की जीजी, बड़े जने के एक ठो बाटल भरवाए दिए के चाहे, इतना बरखा बाटे, अपन नीक रहत है, गैस से बनाए लियो जल्दी जल्दी, फटाक फटाक होई जात है कुल काम धाम। अरे जरे जाए बहिनी, हमरे घर के मनई जरे लायक हैं, का बताई, खाए खाए हाथ पोंछ के चल दी हैं। कबो या बगिया ताश खेलिहैं, कबो वा पिछुआरा ताश खेलिहैं, कबो वा गन्नम ताश खेलिहैं, ऐसे देखबो सुनकटवन का। लेकिन घर के काम करे के ना कहाओ। और कह दो अब कमाए के चीज जाओ, कमाए लाओ, तो कहिए कहाँ जाई, कुल ओर पानी बरसत है, कौनो काम धंधा तो नाई बाटे, कौनी ओर चला जाई, बह बिलाई जाई। त बहिनी का बताई, पहे ही नाते चुपाई मारी ली था, तो उस कुछ कहे ही नहीं जाई था, ई नाते बनाई था भट्ठी पे, देखा कौला डाल डाल के, तब से पूरी छानी था 2 घंटा से, कलुआ कब से कहा था, बड़की अम्मा होई गया हुआ तो दे दो, होई गया हुआ तो दे दो, अब सब्जियों छौके बाकी बात है। और बताओ ललका बहिनी, कैसे हमरे घर के वरिया आज टपक पड़ी, बड़े रोज बाद दिखाई दिहू। अरे बड़की जीजी कहन चली दुलहिन देखि आवा जाए, उही से आए हम तुम्हें बुलावा है। अरे ललका बहिनी, महीना भर होइगा का जाबो, कुछ भूजा चबैना मिलबे नाई करी, गड़प कर लिए हुई कुलन का माई। जानियो, कुछ ना हुई, कुछ ना पाइबो। अरे बड़की जीजी, भूजा चबैना क्यों ना हमरे लड़कवन छूती नाई, खपड़ तत्तवा हुआ भूज का दाई दियो ना, तो भले कुल दरुआ रे लिए हैं, लेकिन ई भूजा चबैना लाई वाई कुल तनका नाई खातिन, चाहो सथवा नाई कहिया कि लाओ खाई ली तनी कुछ तिहा हो जाए पेटवा में सुबेरक जुनिया, लेकिन नाई छूतिन, का करी बड़की जीजी से कुल बहाए जात। एक जनी के आए रहा, कुल सब बहाए दिए रहन ले जाए के। ठीक है बहिनी, तो ऐसे जाए खाइए है, चलो ना हुआ चल चली तोहरे साथ में। हाँ, हाँ, बड़की जीजी चलो, चलो वैसे दखिनहियो बलाई ली थे, कहत रही कि ललका जीजी जाए दुलहिनिया देखे तो बलाई ली हूँ। चलो ना हो, हो बलवाई ली, और तुहू चलो, चल चलो जीजी, जीजी जल्दी से एक ठो इहो काम खत्म होई जाए। हाँ, हाँ, ललका बहिनी चलो। बिना हमें खवाए बड़की अम्मा जाती हूँ? अरे नाही हो कल्लू, तुहे बिना खवाए कहाँ जाबे? चलो जल्दी जल्दी खाई लियो, तब जाई थे। अरे बच्चा, हमरे साथ तुहे देखे आवा गए रहा, कहाँ गई तोहार बूढ़ा? अरे अम्मा, तब देखे आए रही तो देख लियो, का करबो बूढ़ा का? कहूँ बूढ़ा के देखे आए रही हो? अरे बच्चा, तू लागत है बड़ी चंट है। नाही अम्मा, हम तो चंट नाई है। ललका जीजी, लागत है बड़ी मजाकिया पथुआ वही लथियरू बाबा का है। अरे बड़की जीजी, तोहार मुँह काहे खुला है 2 इंच? अरे बंद कइले ना, मक्खी वक्खी कहूँ घुस जाई ना, त परेशान होई जाबा। कहा नाई है? अरे कौन कहावतिया हुआ दादा, हमरे याद नाई आवत है। हाँ बड़की जीजी, हाँ, ऊँट के मुँह में जीरा। अरे नाही अम्मा, कहूँ हमार बड़की अम्मा ऊँट हुए? वो तो हाथी हुए ना, हाथी, त हाथी के मुँह में जीरा कहाओ। जाओ दादा, बड़ी उजड्ड पतुआ पाहिन लथियरू बाबा। उन्हन ना लथियर लथियर मारिस, त भगवाने जनिहैं लथियरू का। अरे अम्मा, तोहरे से मुँह देखैया तड़ी ताबड़ी लाई हूँ कि ऐसे झूरा चली आयु। हम जबरा लिया मुँह देखैया। अरे बच्चा, कहाँ सुड़ो, अब बत्ती सियारा त लइबे करे हई। अरे जा बड़की जीजी, तू त और बड़ी मजाकिया हयू। जा बड़की जीजी, जोड़ के तोड़ भी है, बढ़िया है। अरे दुलहिन, तनी कौनो गाना ना सुनाऊ तू, त मन महाल होई जात। हाँ दुलहिन, कौनो सोहर ओहर सुनाओ बढ़िया नीक का। देखा भुइलेटन का लड़कवा पैदा भा है, यही पे तनी तू सुनाई देबा त अच्छा रही। तनी हमर सबका सोहरवा याद होइ जाई, त जहिया दहुआ जाई तहिया गावा जाई। हाँ अम्मा, काहे नाई। सास के मारे हो मुंगरी, ननद के मारे कुचरी, सास के मारे हो मुंगरी, ननद के मारे कुचरी। हो बड़ी जीजी का, ओ बड़ी जीजी के झोटा उखाड़, हमारे घरे ललना हुए। बड़ी जीजी के झोटा उखाड़, हमारे घरे ललना हुए। हो जगदम्बे ने, महारानी ने, जगदम्बे ने दी उपहार, हमारे घरे ललना हुए। अरे बड़की जीजी, ई त बड़ी डेंजर पतोह लागत ही दादा। हाँ ललका बहिनी, सहिए कहत हिउ। देखत हिउ के सोहर सुनाइस ही दादा, हमार त सुनकर रोंवा थर्राई गए। अरे रुको अम्मा, तोहरे सबका ई सोहरवा ना अच्छा लागबा त दूसर सुनाई, कौनो बढ़िया जबरदस्त सोहर सुनाइत है। अरे नाही बहिनी, बड़ा अच्छा सोहर गाई हू, बड़ा अच्छा गाई हू, अब ना सुनाई बहिनी, अब ना सुनाई। अरे नाही नाही अम्मा लोग, तोहरे सबका हम बड़ा नाव सुना ही, बैठा हम सुनाइत है। अरे नाही बहिनी, ना सुनाई, अब हिम्मत नाही है सुने भरे का, नाही हिम्मत रहि गई। अरे नाही अम्मा लोग, बिना सुनाए तो हम जाए नाही देब तोहरे लोग का। अरे बड़की जीजी, या ललका जीजी, हमार मानो तो गोल होइ जा, गोल होइ जा दादा, नहीं हमरे सबका बान्ह ली त का होई। हाँ, हाँ, बहिनी। अरे, ई सब कहाँ गायब होइ गए दादा, छूमंतर होइ गए।